पिए बैठ के सब तो वैसे भी है। कौनो काम रहा बहिनी किहाँ गया है? अरे नाही बहिनी, हमरे तबियत खराब रहा, तो बोलाइन कि भैया हुआ तनी आवा हमार दवाइया करा दिया हो। अरे उनके मालिक हइये नाही है, गए हैं परदेस, लड़कन अभी छोटे छोटे हैं, तो हम चन बेचारा के चले जाओ कराया दवाइया बीरो। अरे तोही सबे हवा और क्या उनके हइये है। अरे बूढ़ा बूढ़ो बहिनी पूछते नाही है उन्हें। अरे करतुतिया वैसे रही इनका, यही नाही पूछत है ये। या जिज्जी, अबहीं पुरबहा नाई उठी है का? जा बहिनी का कही, अरे का कही बहिनी, गही तो गाँव गंधा है। अरे अबहीं परी सोवत है छता पइहाँ, अबहीं नाई उठी है। अरे गोहरावे जाए तो बेजान हुए कि मटका सोही नाई दिया है। कौन करती हमार जगावे के बहिनी, मन कहे क्या उठाए, मन कहे क्या ना उठाए। कपारे पर घाम चढ़ि आवा है, लेकिन भतारी काटिन कौनो उठत नाई है कि उठ पड़े। तीन चार मिली गंधाती परी। उठे ना बहिनी, सुबेरही नहायन धोयन, पूजा पाठ किया और चार ठो लड़के वहाँ खेलत हैं दुआरे पइहाँ, उन्हें सबका खाना पानी दिया बनाई के, लेकिन अबहीं उनका दिन निंदरा नाई पूर भया है। हाँ? तो कौनो कामे से आई रही हो? या जिज्जी, कहा आयन नहा कि तोरा बूढ़ो ना आए हिन, तोरा मालिको ना आए हैं, आओ चली जिज्जी नहाए तालिया मइहाँ। अरे राम कहा बहिनी, ऐसा घरा द्वारवा छोड़ के कौन में चले चले? अरे उन्हें तीन मिली के तो कोनो फर्क नाही बाय। और बड़ी बड़कवा हमई हयन तो यह हमें सबे कही कि मटका कोहा तू है ना सोचे चाहे घरा द्वारवा छोड़ के चली गई है। वैसे तो नहाए हमरो जियरा कहा था तलवा मइहाँ। तो कहा भवा जीजी, उन्हों तीन चार जन का बुलाई लियो और घर में लगाई दियो ताला। और जौले बनवारी आई है, जौले तोरा बूढ़ा आई है, तौले नहाए के आई जाइबो सभे। ओ ई जौन हमार पटीदरनिया है ना, बड़ी भतारी काटी चोरनी ही बहिनी। अगर दुआरा पे तिनका भर सामानवा बहाई दिया हो, तो तोरे आँखी ना लागे पाया, आइबो बिहान लौट के तो। बे जिज्जी, तू यह कह दिया करो, ईरी बीरी छप्पन चूरी, जे हमार छुए सामान, बाप मरे महतारी छुरी। हाँ? अरे सही कहा था रे, यह कह दिया बाय। अरे का करत है रे कुल मिली? आओ चली रे नहाए, सुत्ते के तलवा मइहाँ। आइत बा जीजी, आइत है। आइ गई हो, ई कौन सवाई होय हो तहार सब खाए? या जीजी रतिया भर यही मेर पेट झरा, यही मेर पेट झरा, यही मेर जरा नसीबे नहीं रह गए बाई कि उठ के हम तनी भर कुछ कई धई ले आई। अच्छा ये, चलबो नहाए हुआ सुखे के तलावा मइहाँ, ई में पनिया डमा डम भरा बाई के देखे लालच लागत है। हम देखन कहिया, त हम क्या जाई जिज्जी से कही त अपने दोनों पतोहियन का लेके चली है। चलो जिज्जी। अब देखत बा बहिनी, अबे कौनो कामे करे हुआ, ई दोनों जन के नाही ना उठे के हिम्मत परत। अब देखा नहाई बा, कैसे उतना ना उठ के बैठ गई है। या जिज्जी, मारे गर्मिया के जरा व्याकुल बा, तो यह मना करता है, कौने ताले गड़ा हम कूद परी जाई गए। हाँ जिज्जी, चलो घूम टहरी आवा जाए थोड़े बहुत। अरे ना ना, हम अजय तरिया करावा, अरवा घूमा जाई, तो बड़ा ठंडक पहुँचे जियरा कहिया। अच्छा चलो सब है, तब अपना अपना कपड़ा लत्ता उठाई लिया। अब कैसा चलवा हुआ, उतना दूरिया पैदल जात आलस लागत बाय हमरे। अरे जिज्जी, साइकिलिया अपने बड़कनू वाला रख लिया ना हमा। तब ठीक है बहिनी, एक साइकिलिया तू दुइ जनी हो जाए, साइकिलिया हम दुइ जनी हो जाबे। हाँ, हाँ जिज्जी, चलो तब बहिनी, चलो बहिनी, आओ चली, कपड़ा वनरिया रखे, अंदर जनी अब टांगे न उधरिया उठाई लिया बाई। हो रे ललकी, बड़ा मजा आवत बाई रे, बहुत दिन के बाद ये हम घर से बहिया निकले पायन बाई आज। अरे जिज्जी, मजा काहे नहीं आवे? अरे भैंस निहत बैठी है, अरे हम मरी जाए तो खींचत खींचत साइकिलिया। अरे अब तो लइया के लौरिया जी, वही में लागत है अतिया मुहा के बाहर आए परे अब भाई। अरे इन्हीं लोगों ने ले ली ना दुपट्टा मेरा, अरे इन्हीं लोगों ने ले ली ना दुपट्टा मेरा, ओहो, अरे हमारी न मानो सिपहिया से पूछो, हमारी न मानो सिपहिया से पूछो, इन्हीं लोगों ने ले ली ना दुपट्टा मेरा, इन्हीं लोगों ने ले ली ना दुपट्टा मेरा। और हमारी न मानो दरोगवा से पूछो, हमारी न मानो दरोगवा से पूछो, इन्हीं लोगों ने ले ली ना दुपट्टा मेरा, इन्हीं लोगों ने ले ली ना दुपट्टा मेरा। अरे तुहू का उठिया ललकी, इतना मजा आवत बा साइकिलिया बैठे, लेकिन तोहरा मुँह से तो डोरा फुटते नाही ना, लागत बा कतना शौक सामान है। अरे मोरा जीजी, लागत बा मुँहा का फेचको निकरि आई। अरे कैसे का तुहे गाना गाई सुनाई, हमरे तो साइकिलिया पकड़े बा हिम्मत नाही ना, कैसे के हम नदिया तक के पहुँच पइबे। झिया भतारी काटब नहीं के, सब खवाई पियाई तहन अमिंथा बाई, ना जानी का खात है यो, सब अमिंथा कइ दियत है, खाई पी के बराबर चिट्टा कइ दियत है यो। या जीजी, या जीजी, अरे ओन्हरिया देखो जीजी, कतना नीक जोन्हरिया लाग बाई। होई रे मोर मैया रे पुरबहवा, हरियर हरियर जान पड़त है कचूर होई रे, जैसे कंचन फुलान बाई जोन्हरिया। या जीजी, लौटत के आवा जाई, तूरा जाई, हैं? हाँ रे, तूरा जाई। कतना दूर बाई रे ललकी, अबहीं सुखिया के तलवा? बा जीजी, आइ गवा। जा भतारी काटो, जल्दी जल्दी चला, न तब जीजी नीन जगह छकाई ले, हमरे यहाँ कपड़वा रखे कहीं, हाँ। अरे मोर मैया रे दादा रे दादा, केतना बड़ा तलवा बाई रे ललकी। अरे मोर मैया रे दादा रे दादा, केतना बड़ा ताल जीजी। या जीजी, हमरे बड़ा डर लागत बाई हो, हम ना जाई बाई। या जीजी, सही कहत बाई हो पुरबहवा, बड़ा डर लागत बाई हो, तलवा देखे बादी मइहाँ लपर लपर पनिया जैसे फटारा नाचत बाई हो। या बहिनी, हम तो अपने घरा बताहियो के नाही आयन बाई हो, अगर केहू जानी जइहैं कि नहाए गइन है, तो मार डारी जइबे हम, कहूँ बूड़ भराए मर गए नहीं हम, तो केहू जानियो ना पइहैं हो। भैया जीजी, कुछ ना होई हो, चलो बढ़िया डुबक्की मार मार नहावा जाए बाई, इतना दिन के बाद बहिरे निकले पावा गा है। या जीजी, पहले तू कूदाओ। हो रे भवानी पर जाए बहिनी, पहले तू कूदा हुआ। चलो बहिनी, तबे चक्कर कूद के देखी हुआ। अरे मोरा मैया रे दादा, या दादा, अरे मरि गएन रे पुरबहवा ललकी, अरे मोरा मैया रे दादा, हमरे बड़ा डर लागत बाई रे। अरे चुपाई मारो जीजी, तुहें तो कुलवरिया डरे लागत बाई, इतना मजा आवत बाई नहाए मइहाँ। अरे दादा रे दादा, आज जियरा जुड़ा गए बाई हमार नहाए नहाए के। अरे चुपाई मारे भतारी काटी, हमार लागत बाई जियरा दबड़ दबड़ करत बाई रे। अरे मोरा मैया रे दादा रे दादा, अरे हम बूड़े रह गए रे ललकी, बचाओ। अरे मोरा मैया रे दादा, अब का होई जीजी, मार डारी जावा जाई हम सब या घर दादा। अरे मोरा मैया रे दादा, मरि गए रे ललकी, बचाओ। भतारी काटी पकड़ लेके आई रही हमका, इधर इधर हिया हमें डुबावे लेके आई रही हिया। अरे मोरा जीजी, का करी हम सब या? अरे भतारी काटा, तोरे इतना मोटाने कवन फायदा, तू बूड़ी भरान जाती वही मइहाँ। अरे मोरा जीजी, अब हम का